चली जाबो। उनके सबके आए, इतना तो बड़ तहार दीदा होई गवा। इतने दिन के बाद बिटिया हमारी आवत बा, दामाद हमारा आवत बा, ओका खब्बी ना खवाए पियाए चली जाबू नैहरे। का करी सासू अम्मा, पता नहीं कब अइहैं बिटिया नंदोई जी। आ जाते तो खवाए वाए देई तबई लगे जाइत। भौजी हमरे अगोरत होइहैं, भैया हमरे अगोरत होइहैं। जल्दी से आ जाती बिट्टी हरे तो हमरे अपने भैया के राखी वाखी बांध देती तबई लगे हमहू चली जाइत। सासू अम्मा जान तू, हर दाँव, हर दाँव से हुआ था। सब हमार बहिनी आई गई है, हमार बुआ आई गई है राखी बांधे। मुला हमहिन का सबसे ज्यादा देर हुआ था, मैं ना पहुँच पाई टाइम से। हम ये सबका बनाई, खवाई, सैंती मांजी तबई लागे जाए पाई थे। सासू अम्मा, काहे ना फोनवा लगा के बिट्टी से पूछ तू कि घर से निकली कि ना? फोन करे रही बिटिया हमार, निसरी बा घर से। ओका आवत केतना देर लागे, चार चक्का से आवत बा। जब तक हमार बिटिया ना आवत बा, तब तक जाओ कोनो आइटम वाइटम बनाई डारा, बढ़िया गोझिया, गुलगुला, कुल खीर पकवान कुल बनाई डारा, जोन बाकी चाकी हुए। घर तिनची साफ सुथरा कई दिया, दमाद राम आवत हैं। कौनो चीज में कमी नहीं होए के चाहिए, हमारी बिटिया दमाद के बताई दिया था। हाँ, इतने दिन के बाद हमारी बिटिया दमाद आवत है हियाँ। जा, जा जुलहा हो, रची रची छप्पन भोग बनाई डारा हमारी बिटिया दमाद खातिर। ये अतासा बतासा ले जाए धरवारी, हाँ नहीं तो भेजे है इन बेटवा का। अब्बे रसगुल्ला रसगुल्ला लेके आवत होए, काजू कतरी वतरी। हमार बिटिया दमाद उहे खाए के पानी पिए, इधर अतासा बतासा और गुलाब जामुन ना खइहैं। जा घरे में समोसा, पकौड़ी, पूरा छानी डाला, चार पांच मेर के पकौड़ी छानू। अब ब्रेड पकौड़ो छान दिहियो। सासू अम्मा, हम 4 बजे के उठी हुई, कचौड़ी बनाएन, पूरी बनाएन, पनीर के सब्जी बनाएन, और आलू और कोहड़ा के सब्जी बनाएन, बड़ा बनाए दिए हई, और सेवई बनाए हई, खीर बनाए हई, दही बड़ा बनाए हई। हाँ, कुल तो बनाए दे दिए सासू अम्मा। अब पकौड़ी समोसा छाने बैठे तो हमका बहुत देर होई जाए। का अपने नैहरे तो जाए का है? दुल्हन, हमार एक बात कान खोल के सुन ला, जब तक हमार बिटिया दमाद नहीं आई जइहैं, उनका रक्षाबंधन न होई जाए और खाए पी न लेइहैं, तब तक तोहका कहूँ जाए का नहीं है। सब अपने गाड़ी से आवत हैं, जाए के समोसा और पकौड़ी उकौड़ी का इंतजाम करा। तनिका पता बा कि हमारे बिटिया के पकौड़ी समोसा ये कुल ज्यादा पसंद है आवत है, तो पहले से तू कचौड़ी उचौड़ी छान के धई दियो। अरे सासू अम्मा, हर दइये तो कचौड़ी उचौड़ी बनत रक्षाबंधन है का, तो वही आते हम बनाए डारे ना। अब कौनो बात नहीं ना, जाके पकौड़ी समोसा छान डारा। अब ठाड़ी होई के ये बाढ़त ही का, हाँ? जा सुनात नाहीं तोरे, जाके बनावा जल्दी से। चली जाओ संझा मल्ले अपने नैहरे, तार नैहर नहीं भागा जात बा कहूँ। नैहर तो जाबे करत हूँ, एकदम न जाबो तो का होई जाए। सासू अम्मा, हर दइये तो हम संझा के जूनी जाई थे, सबका बनाई खवाई के, सबका विदा उदा कई के। अब कहाँ हम जल्दी जाए के पाई थे? हमार बुआ, हमार छोटकी बहन सब आई गई हैं, अगोरत हुए हमका। ई बताओ, पहली बार हमार बिटिया दमाद आवत है, उनका रक्षाबंधन करब जरूरी बा कि तनिका अपने नैहरे जाब जरूरी बा? एकदम नवई जाबे तो का होई जाए? 10 साल बियाहे गौने के होई गए, तब से लइके हरदम जाबे करत हो, एकदम न जाबू तो कुछ होए ना जाए। देख बना समोसा और पकौड़ी, हमरे बिटिया के पसंद बा। ठीक है सासू अम्मा, जात है। या भगवान, सोचे हैं अब की रक्षाबंधन के हम सबसे पहले पहुंच जाबे। हमरे घरे सबके हुआ एक बैठा बाटे, लेकिन लागत बा अब की हम सौके रह ना जाए पाऊ। ला बहिनी, पतोह गए घर में अब। हाँ, अब जाके तंची जीव ठौरी का भाई हमार। ई नाहीं जानती बा कि हम अपने बिटिया का मीना किए रहन, बहिनी, हम मीना किए रहन कि बच्चा जल्दी ना आओ, ना तू जल्दी से आई जाबू, तोहार भौजी चली जाइए अपने नैहरे। हाँ, संझा मल्ले आओ, जने एका जाए के ना मिले नैहरे। तावा भला हरदम राखी मिठाई ले ले जात ही अपने नैहरे। हमरे बेटवा के और खर्चा करावत ही। तो पैसा बचा रहे, अपने बहिन के दे दिए, मार बिटिया खुश होई जाए। पहला पहला रक्षाबंधन हमें बिटिया दमादे के, एका कौन दो दो नैहरे जाए के, पुरान चिरान होई गवा। अपने बिटिया दमादे के हम दुई रात रखवैया है, तो क्या बनाए खवाए? ओ भैया मेरे, राखी के बंधन को निभाना, भैया मेरे, छोटी बहन को ना भुलाना। इतना कुल बनाए बनाए है, तब सासू अम्मा के नाई पूर परत है। चाह के हमेशा हम रसोइया में भिड़ी रही। हेलो। अरे बच्ची, कब तक अउबू? तोहार भैया वैसे बैठा है बिना खाए पिए। का करी अम्मा, अब आई हमार बिट्टी ना आई, अब आइया आवैया है नंदोई और नंदरानी, तो ये नाते वही ना आए। बहिनी, भाई कौने माया जाल में बाजी है, जो अबहीं तक ना आए पाई। उनके चरपहिया गाड़ी बाटे, ना लड़का ना बच्चा, फोन लगाई के पूछ ला कि काहे ना आई। हाँ अम्मा, उनके घर तो नजदीकवे बा, लेकिन पता ना काहे अबहीं अउबे नाई की। सासू अम्मा से पूछे रहे तो कहीं कि हम फोन लगाए रहे, आवत ही आई। अम्मा हो, तब तक बुआ बुआ दीदी उदी से कह दा कि सब राखी वाखी बांधे, आपन खाना पीना खाई ले। अबहीं तो हमका पता ना कितना टाइम लागे अम्मा, हम का बतौबे करी। हे बिटिया, जल्दी कोशिश करा आवे के, तू भी हमें हरदम देर करत हियो। जल्दी जल्दी खाना पीना बना के ढाक दे, चली आवा बिटिया। कैसे आई रे अम्मा? सासू अम्मा कहत है कि पहिल पहिल बार हमार बिटिया दमाद आवत है तो उनके खातिरदारी के करे चली जाबू तो। ए, आई जाए बिट्टी हरे राखी वाखी बांधी ले तब आई हम। अरे चिंकी के मम्मी, अबहीं तोहर खाना पीना नाई बनी भवा, हाँ? कल्हियाँ रात में बताई दिहे रहन कि जल्दी जल्दी सुबेरे उठ के कुल टहल कइ लिहू आपन और चले के बाद तुमका राखी बन्हावे। तो चले चलब साढ़ू भाई से 2-4 घंटा तनी बोलब बतियाब। का करे जी, हम तो खाना पानी बनाए के सुबेरे ही धई दिए आई, लेकिन अम्मा कहत है कि बिट्टी का समोसा और पकौड़ी बहुत पसंद बा, ओका बनाई डारो। अब पता ना बिट्टी कबे अइहैं, फोन लगावत है, फोनवे ना उठावत है हमार। जब तक बच्ची आए के राखी ना बनिहे, तब तक हम कैसे जाए पाउब? फोन कइ लिया ना। हमार फोन नाहीं लागत बा, का बतउबे करी, न हुआ तुहिन फोनवा कइ लेत्या। अम्मा का कही से? सासू अम्मा कहत रही कि निकरी है अब्बे घर से अपने, अब्बे आई गई है 5 मिनट में, लेकिन अगोरत अगोरत देखत है दोपहर होई गया, अबहीं तक अउबे नाहीं की, का करबे करी हम? चला ठीक बा, हम जात हई अम्मा से बात कइ के आइत है। का करबे करी हम, ये तो तैयार होई के अगोरत हैं कब से, लेकिन सासू अम्मा जाइन नाहीं दियत हैं, कैसे जाई हम? मैं तो कुछ समझ में ना आवत बा कि हम का करी, कौनी जून बिट्टी हरे अइहैं तो कौनी जून हम जाबे। अब की लागत बा हमार नंदरानी ना अइहैं, भले ना आवे भतार काट, फालतू में 100-50 रुपया खर्चा होइ जात हवन के आए से, आ धोती कपड़ा जाए उ बर्बाद है। भौजी, ए भौजी, अरे दादा, दादा, ई तो जैसे लागत बा कि हमार नंदियउ के आवाज लागत है, कहूँ टपक तो नाहीं पड़ी, खर्चा में खर्चा बढ़ावे खातिर फाड़ी पड़ी हुए है। ए भौजी, भौजी, पूरा आई गई बहिनी भतार काटो। इनके घरे में लागत ठेकान नाहीं ना, कउनो काम बूता नाहीं है। जब देखा तब आज फाटी परी रहा थी भौजी को मोहाई के। ओ भौजी, तहार नंद आए हई और तू बैठा उठे के ना कहबू? आवा, आवा नंदरानी, आवा बैठा खटिया पे। हम कहें चली हम राखी वाखी बान्हि आई भौजी। अब जब ले जिंदा है आपन आई जात है, जब तक जांगर पैर रुक चलत बाटे। भैया ना है भौजी तो है हमार। हाँ, ना तो भौजी कहिए कि जब ले भैया रहे तब तक आवत रही है रक्षाबंधन। अब भैया ना है तो भुलाई गई, अउबे नाहीं करती। भौजी कोनो कदरिये नाहीं करती। ए खातिर हम आई थे भौजी राखी बान्हे। नाहीं भले चली आऊ नंदरानी, बहुत बढ़िया की। काव करी बहिनी, हम तो कुछ बोली नाहीं पावत है। केतना सोची थे कि हमरे घरे ये ना आवे, लेकिन मुला तब आए के फाट परी। हमार बुढ़ऊ ना है बहिनी, तब इनके कवन जरूरत है आवे का? अरे हमार बिटिया दमाद आवे वाला है, रक्षाबंधन बान्हे। ओ भौजी, दुल्हनिया चली गई नैहरवा का? अरे नाही नंदरानी, अबहीं कैसे पतोहिया चली जाई? हम कहे भाई बुआ उआ तोहरे इहाँ राखी वाखी बान्हे, और बिटिया हमारे आए राखी बान्हे, अबहीं कैसे जाबू? तो अबहीं घर है न बनाई देबा। खाई है हमार भौजी हमका अगुआरती रही, उनका भतार काटब तो का करे हम अगुआरब। का भौजी बला, पतोहिया के बलाई दे, बेटौना के बलाई दे, भतीजवा के बलाई दे, सबके रक्षाबंधन में बान्हि मार दे हमहूँ। हाँ, हाँ, नंदरानी बलाई थे अपन। अरे बुआ, तू कब आई गऊ? पैर छुअत हई बुआ। अरे खुश रहा भैया, जिया जागा अमर रहा, दूनो परानी के जोड़ा बना रहे। ए भौजी, पानी वानी लेके आवा बुआ, यहाँ आई। ए बुआ, बताए होते, तो हम गड़िया लेके चला आए वही आने। पूरा पुरनिया होई गो, पैदल वैदल नहीं आवा करा। ए भैया, नदी वाला रहा, हमार छोड़ के रहा चौराहा मल्ले, तब चौराहा से कितनी दूर बटवे कि अपन हम चली आए न पैदल। और बुआ सब भले बा? अपना भले रहो। गोड़ धोत हई बुआ। सदा सुहागन रहा दुल्हन, दूनो परानी के जोड़ा बना रहे। हाँ, लड़िका बच्चा सब निके निके रहे। हेला बुआ, काला जामुन आहे, खाए के पानी पीला, तो चला गरम गरम पकौड़ी समोसा छाने है बुआ, उहो तुका खवाई। अरे वाह दुल्हन, समोसा पकौड़ी छाने हो। रुक जा दुल्हन, जाई नला पे हाथवा मुँह धोए आई तबे आई। दुल्हन हे, एक ठो पकौड़ी और एक ठो समोसा दियो उनका खाए खातिर, ना तो कुल दे लील के बैठ जाए अब्बे। महा हानि मेहरारू बाट आई। बनवाई है अपने बिटिया दमाद ताई, इनकी ताई ना चुरका हो ताई। अब तो इनका बनवा के पड़े फिर। ये का बात है माई, हाँ? आखिर जब दीदी ए घर का बिटिया हुए, तब बुआ ए घर के बिटिया ना हुए? दीदी का खाए से ना चुके, अब बुआ खाए के कुल चुकाई देंगे। अरे अम्मा, हम बहुत ढेर के बनाए हैं, सही अगत है। माई तो दुई आँखी काहे चितावत है, हाँ? जैसे बिटिया बुआ, वैसे बिटिया बहिन। सबका बराबर मान सम्मान मिले के चाही नैहर। बेटवा, तू हमका सिखवाए चला है, आ? कौनी कौनी में हमरे ऊपर बीता बाटे, ओका हमही जाए के का, का भीजबा ऊपर। अरे आजी ऐसे ना रही हमरी की नाय, सीधी साधी। अरे आजी ऐसे हमरी की नाय, सीधी साधी ना रही। और तहार जोन बुआ है, कहियो आपन साया ब्लाउज तक ना अपने हाथे धोए हैं, जब तक इनका महतारी जिंदा रही है। और जे दाएं आवत ही, तय दाएं इनका ब्रांडेड, ब्रांडेड धोती चाही, 2000-2500 के। कहाँ से पाई हम इतना रुपया? का भरे माई, हैं? सब बहिन बिटिया का हक होत है, और साल में एक्के दाँव तो रक्षाबंधन आवत है, मान ला धोतिये ले लिया थी 1000-2000 के, तो का वसे बन बिगड़ जात है? ला भैया, हम हाथ गोड़ धोए के आई गए, ला तोहरे रखिया बांध देई। आ करे दुलहिनिया, ते अपने नैहरे ना आई गए। का करी बुआ, अब नंदरानी अउबे नहीं की, आई जाती तो चली जाई के अपने नैहरे राखी बांधे, आप तो आई गई। जब तक हमार बिटिया दमाद ना आई गई है, तब तक कैसे पतोहिया जाए अपने नैहरे राखी बांधे? तुहू दीदी गजब बात कहीं करा। जाती हूँ। बात तो सही कहत हऊ भौजी, लेकिन जैसे बिटिया का रक्षाबंधन हुए, वैसे पतोहिया का रक्षाबंधन हुए। नाहीं चाहत रहा कि अब तक आई जाती, सोचत रहा कि भौजी को राखी बांधे जाए, हम चली जल्दी से बांध दे, भौजी चली जाए अपने नैहरे बांधी आवे। तब बात कहीं का तो दीदी, अबहीं हमार बिटिया पहिल पैरौठी आवत ही बाटे, अबहीं नई नोधर पतोह हुए अपने घर के, बिना सास ससुर के आर्डर के कैसे चली आवे? तो घर में तो बहिन बिटिया नंद वंद होइहैं राखी बांधे खातिर। चला ठीक बा भौजी, हमका का करे के बा, लेकिन पतोहिया बेचारी सुबेरे से आपन खाना पीना बनाए फिट बाटे, तैयार बाटे। हाँ भैया, तोहरो राखी बांध देई, अपने भौजी के बांध देई, तो जाई हमहू आपन राखी वाखी बांध आई सबके खिया। दीदी, अबहीं तुका नाई जनात बा, हमार बिटिया दमाद अउबे नाई किहे, हैं? आ तुका राखी राखी परी बाटे, जा तो तू गाँव टोला में बांध आवा आपन घूम घामी के। तो तू गाँव भरे बांध के अउबू घूमी के, तब तक हमार बिटिया दमाद आई गई हैं। तो फिर साथे बांधियो। हाँ, ठीक हो भौजी, तो हम जाई सबका बांधी आई पूरे गौवा में है। हाँ, हाँ, ठीक है बहिनी, जा तू बांधी आवा। चला, गई अब छुट्टी मिला इनसे भतार काटा से। अब गाँव टोला में गए हैं राखी बांधे, क्यों ना क्यों तो खाना पीना इनका खवाएंगे। अब खाए पिए जब कहूँ बैठ जाती, ऐसे ना हुए कुल जितना बनावा कुल सब पियती देती। कुल खाई लेती तो हमार बिटिया दमाद का खाती। का महतारी, ठहर गऊ महतारी, का कहबे करी, दूसर के होत तब बताइत। छिन्न गाड़ू नाही तब, त्योहार के दिना कौन कागज करैया है तू? आय? तहार बहिन बहनोई आवत है, तू त्योहार दिन तू जरूर कागज करबा। अरे माई, जब बुआ आए रही राखी बांधे, तो काहे ना उनका राखी बांधे दे? आय? दुई कवर खवावे के डर से पठाई दिए उनका गाँव में। अरे केतना खाई लेइहैं बूढ़ पुरनिया मनई, पेटवा भर तो खइहैं, गठरी तो बनिहैं ना। तोहरे घर के बिटिया हुए, तहार जिम्मेदारी बनत है खवावे पियावे का कि गाँव टोला वालेन का? केतना खाई लेती बुआ? बुआ बुढ़ाई गए हैं, प्रेम बस बेचारा उतनी दूर से पैदल चली आवत ही राखी बांधे। आ तुमका ऐसा करे के चाहिए अम्मा? कौनो चीज के कमी पड़ी बा घर में? 4 बजे से हमारे मेहरारू महन्ना खाना पीना कुल बनाए के ढाके तोपे बा। या मनई दूसरे खवाई देत है, आ तू अपने बहिन बिटिया के नहीं खवाए पावत हो। चला जी, न बोला कुछ, तू का काम करे के बाटे, उनका नंद हुए वही जाने। लेकिन बिट्टी के लगा फोन लगाउते तंची कि आई जाती, हमहू जाई के अपने नैहर राखिया बांधी आई। तो बतावा, बिटिया के अपने मना करेन कि बच्ची सबेरे न आऊ, संझा तक ले आऊ 3-4 बजे। तो बहिनी एकदम संझा होए वाली बा, 5-6 बजे वाला है, अभी तक आए ना भतार काटी। हम कहे रहेन तंची जल्दी न चली आऊ, लागत बा अउबे न करे। का बड़बड़ात है रे माई, वो हरियर मुँहा कइके? लगाओ फोन बहिनी का। अरे माई, इतना जोर से रिसीव न पर, लगाओ फोन ओका। लगावत हई फोन, घंटिया तो जात बा, का जानी काहे उठौते नाई बा। का रे बेटिया, अबहीं आए नाई ते कैसे स्वभावा? संझा होई गए, सूरज महाराज डूबी गए, तोका अगोरत अगोरत बच्ची संझा होई गए, एकदम गौधेरिया होई गवा। का करी रे अम्मा, तहिन तो मना करे है, हम तो सबेरे ही आवे वाली रहन, तहिन तो कहो कि संझा तक आई, दोपहर बीत जाए तब आई, अब तो एकदम संझा होई गए रे माँ अम्मा। अरे बहिनी, हम तो दोपहरे बाद कहे रहन आवे के तुमसे, ई थोड़ा कहे रहन गौधरिया होई जाए तब आयो। तोरे पास कार वार बा, कह दे दमाद बाबू लेके चला आवे बैठाई के। का बताई रे अम्मा, तोरे गलती के सजा हमका मिलत बाटे। ते भौजी के रोके के चक्कर में हमका आवे नाई दिहे सबेरे। अब हमार सास कहत बा कि उनके बिटिया दमाद संझा के अइहें राखी बान्हे, अब कहत है तुमका नैहरे ना जाए के बा राखी बान्हे। हम तो एकदम तैयार होइके बैठी है कब्बे से, मना कइ दी हमार बूढ़ा तो का करी अब। बतावा, हमार पहिला पहिला रक्षाबंधन हुए और तोहरी जाती रे अम्मा, हम पहिला रक्षाबंधन में अपने नैहरे ना आवे पावत है, लागत बा राखी ना बान्हे पाउब एसो हम। अब बूढ़ा हमार कहत है बिहान जाऊ बान्हे, बतावा रक्षाबंधन के बाद के राखी बान्हत है। अरे करनी के सजा हमका मिलत बा माई, हमका समझू। तू भौजी के ना जाए दिहू, हमार बूढ़ा हमका ना आवे दियत यही राखी बान्हे। अब जैसे तू पतोहे के साथे करम करती हो, वैसे तोहरे बिटिया के साथे हुअत बाटे। बताओ, हमार पहिल परौठी के रक्षाबंधन के त्योहार, हम राखी न बान्हे पाऊ अपने भैया के। जिंदगी में पहली बार ऐसे हुअत बा रे अम्मा, तोहरी जाती। अरे बच्ची, ऐसे ना बोल, यही तहार भौजी, तहार भैया दोनों जने खड़ा हैं, सब सुनत हैं। भले सुनत हैं अम्मा, सुने के चाहिए उनके सबका, तहार करतूत, काव करे हऊ तो। मैं सबेरे से कहत रहन कि अम्मा, हम जल्दी चली आई राखी बान्हे, अब भौजी अपने नैहरे चली जाए अपने भैया के राखी बान्हे। कि नाई, तू मना कइ दिहू कि नाई बिटिया, अबहीं ना आवा, दोपहर के बाद आऊ और रुकियो संझा राती भर। अरे हम टाइम से अपने नैहरे आई गए होइत, तब भौजी चली जाती अपने नैहरे। का भवा अम्मा, काहे के रोवत है? कुछ बतउबे? बच्ची का आवे नाई दियत है का उनके ससुरे वाले? अब सासू अम्मा, नंदरानी के नाई आवे दियत है का उनके ससुराल वाले? वह सब तो बहुत ही अच्छा है, वह नाई आवे दिया भला। संझा होई गए, अब देखा बच्चे के चक्कर में हाँ नाई जाए पाएन। कहीं गौधरिया नाई भय बाटे, आई जाती बिट्टी राखी वाखी बनवाए बांध लेती, तो हमहू चली जाई तो बांधी आई। का करी भैया, का करी दुलहिन, अब हमरे बिटिया के अबहीं नाई दियत है उनके बूढ़ा, अब उनके नंदे आए संझा के जूनी राखी बांधे, तब उनके बूढ़ा कहत है, "हमार बिटिया दमादे अइहैं, राती भर रुकिहैं, अब तू बिहान जाऊ राखी बान्हे अपने नैहरे।" का करी बहिनी, सब गलती तो हमरे हुए, हम मना न करे होइत अपने बच्ची का, तो वह के राखी वाखी बांध लिहे होती अब तक। कल पर उठी रक्षाबंधन बा हमरे बिटिया के बियाहे के बाद। अब बतावा भला, ऐसा कहूँ होत है कि पहिले त्योहारे का राखी न बांधे पावे बिटिया? अब यहाँ न राखी बांधे कौन फायदा? ए सासू अम्मा, काहे तू परेशान होत हो? रोवा ना सासू अम्मा, माला नंदा रानी ना आए पइहैं, कौनो बात ना है ना, हमरे सब तो जा सकी थे। जात है गाड़ी बुक कइ लेबे, हम दुनो जने चला जाबे राखी बनावे बिट्टी से। अरे अम्मा, जात है हमारे दोस्त का गाड़ी बा, जाके बुक कइ लेबे और दुनो जने चला जाबे राखी बनावे। और जौन कपड़ा लत्ता कुल लाए सर सामान दे दिया बहिनी को राखी बनाई के। का कहत है भैया, कपड़ा लत्ता हमरे बिटिया के दिया खातिर लाया है? हम तो देखबे ना किहन भैया। ए सासू अम्मा, हमरे दुनो जने सोचे रहन कि जब बिट्टी अइहैं रखिया बांधे, तब उनका देबे, तब खोल के सब देख ले जाया, लेकिन ई मौके नहीं आवा। हमरे सब एक महीना से तैयारी करत रहे सासू अम्मा कि बिट्टी के कपड़ा, और उनके सास के कपड़ा, उनके नंद के कपड़ा, उनके नंद के गेदहरन के कपड़ा, और नंदुआई के कपड़ा, सबके खरीद खरीद धइ लेन दे बाटे। लेकिन अब बिट्टी अउबे नाहीं की, अब जात है मैं दुनो जने चला जाबे, वहीं राखी बनवाई के और कुल कपड़ा लत्ता दे देबे। हे अम्मा, तू यहीं बैठी रहा, अब्बे बुआ अइहैं राखी वाखी बांधे, तब उनका रोके रहू, जाए ना दिहु अबहीं। अब्बे हमरे सब यूं गए, यूं आए। अरे दुल्हनिया, तहूँ तो जाबे अपने नैहरवा रखिया बांधे, तब लौटत की देर होई जाए, तब कैसे ठिकाए? अरे कौनो बात ना सासू अम्मा, हम तो पुरान चिरान होई गए, कौन हियाँ नई नौसर है, हम जाबे बिहान बांधी आउब अपने भैया के। हमरे दुनो प्राणी जात है बिट्टी किहाँ राखी वाखी बांध के, तब बनाए बनाए के तब अउबे। अब बुआ अइहैं तो उनका खाना वाना निकाल के दे दिहु सासू अम्मा, खाए पी लेइहैं। जौन कमी बेसी रहे अपन पूछ पछोर के खवाए दिहु। उनहु तहार नंद हुए, उनहु तो यही घर का हिस्सा हुए, कौनो अंतर से थोड़वा है। बाबा, हम अपने पतोहे के रोके खातिर इतना तिकड़म लगाएन, हमार पतोह बेटवा कितना नीक है, हमका ऐसा नाहीं करे के रहा अपने पतोहे के साथे। हमका बहुत पछतावा होत बा अपने करनी पे, हमरे करनी सजा हमरी बिटिया के मिलत बा। सुबेरे जो अपने बिटिया के बलाई ले होइत, तो हमार पतोहिया चली जात अपने नैहरे राखी बांधी आवत, अब तक तो लौटी आवत, और बिटिया हमार राखी बांधी लेत खुशी मनाए। हमरे एक गलती के कारण न बिटिया अपने नैहरे आए पाई और न पतोह अपने नैहरे जाए पाई। बतावा, हमार पतोह इतनी नीकी बाटे कि जौने के हम इतना बुरा सोची थे, वो हमरे बिटिया किहाँ गए बा कपड़ा लत्ता कुल लई के। इतना कुल लई दिया के लिए है हमार बेटवा पतोह हमरे बिटिया का, अपने पतोह के साथे हम इतना दुर्भावना करी थे। हे भगवान, आई जा नंद रानी, तुमका खाना दाना दे देई, बढ़िया से खवाई पियाई। अब हमहू गलत ना करब केहू के साथे। हाँ, हमहू अपने भौजाई हुए के फर्ज अदा करब। ऐसा हम धोती वोती इतना ले पाए है अपने नंद खातिर, लेकिन पैसा रुपया तो हम जरूर देबे। हाँ, अब ऐसन देबे कि जने हमार नंद रानी एकदम खुशम खुश हो जाए, खुशम खुश। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे अपनी बहन को ना भुलाना, भैया मेरे। अच्छा भवा भैया भौजी, तोरे सबही चला आया राखी बनावे। ना हम तो सोचे रहन कि अब की रक्षाबंधन हमार वैसे चला जाए, रखिया ना बांधे के मिले हमका। ए भौजी, भैया के बांध लेन, अब तू बैठ जा, तोहरा बांध दियाई। भौजी मोरी राखी के बंधन को निभाना, भौजी मोरी छोटी ननद को ना भुलाना, भौजी मोरी। ए भैया, तोका तो मिठाइया खवावे के भूल गए। कौनो बात ना बहिनी, राखी बांध दो, जरूरी तो रखिए बाटे, होई गे मिठाई उठाई। नहीं भैया, ऐसे कैसे हो सकत है? बिना मिठाई खवाए राखी बांध जात है? ला भैया, देखा बढ़िया दुकानी से काजू कतरी मंगाए है, खाए ला। मिठाई उठाई मंगाए, कुल तैयारी करे रहन भौजी, लेकिन अब आवे के ना पाएन, बस इहे तनी गलती भई। हे बिट्टी, हमरे सब जात हई बुआ वहाँ ही राखी बांधे। अब तोरे घरे के देखाई ना पाए, तब तोरे ना सासू अम्मा देखात हई, ना तोरे, और ना तोरे बहिनी मलिके देखात हई। हे भौजी, हमका माफ कर दू, अब की हमरी जाती तू ना जाए पाऊ राखी बांधे। अब तो संझा होई गे भौजी, अब तो कैसे जाबू अपने नैहरे? अरे कौनो बात ना नंदरानी, तू उदास ना हुआ। अब तोहर पहिल पहिल उठे के राखी रहा बियाहे के बाद के। हम तो कई साल से राखी बांधत हई, ऐसा ना हो जात तो का होई जाए। अब की हमरी जाती भौजी का रक्षाबंधन अधूरा रह गए। अरे रोवा ना पागल। ए बहिनी, ले ई थैला मा तोहरे सबके कपड़ा बा कुल घरन के। और जौन बाटे ई, यहाँ तोहर गिफ्ट बाटे, अपन खोल के देख ला, कैसा बा कैसा ना। अरे भैया, का खोल के देखी, हमार भैया भौजी ला है इतने प्यार से, तो अच्छे लाए होई हैं। अच्छी, जौन तुमका पसंद आए तू ले लियो, और अपने सासू अम्मा के दे दियो, अपने ननद का दे दियो। अरे वाह, भौजी के नैहरे से तो हमरे खातिर कपड़ा आए बा, और बड़ा सुंदर आए बा। ला भौजी, देखी तो कौन कौन सामान आवा तोहरे नैहरवा से। अरे बेटी, तू आई गयो, बैठा बच्ची, चला चाह पानी करा। नाही भौजी, बैठब ना, बलावा भैया अइया का राखी वाखी बांध दियाई, हम जाब अपने घरे। अरे ई का कहत हो बिट्टी, अम्मा तो कहत रही कि बिट्टी अइहैं तो रतिया भर अइहैं, यही मारे हमका नैहरे ना जाए दी अपने। भौजी, रही तो हइये, लेकिन जनबे कर तू, पाँच छह ठो गोरू भैंस हैं, सबका जो बाटे गोयर भूसा करे के पड़त है, दुहे के पड़त है, तो हम कैसे रहि जाबे? अब हम इतने बड़ मनई घरे तो है ही ना। चला बहिनी, अब तोरे सब नंद भौजाई बतला, हम चली, अबही बुआ आ हैं घरे हमरे। हे भौजी, खाना वाना खाई ले तू, बनाए है तब जाती हूँ। अरे नाही बहिनी, तोहार भौजी सबेरे बड़ा खा पानी खाई रही हैं। हे बुआ, फिर जल्दी आयो। हाँ दुल्हन, अउबे तो हइये, अब इतना प्रेम मिलत बा तोहरे सबसे, इतना मान सम्मान मिलत बा, तब आउब ना भला। ले ननद रानी, 2100 रुपया बा, ले अपन धोती वोती खरीद लिहू। हमका पहले से पता ना रहा ना, हम खरीदे उरीदे होइत। अरे अब की हमरे भौजी का होई बा, अब की हमका 2100 रुपया दिया थी राखी के बन्हाई, और ना तो उहे 100-150 के धोती पकड़ाई दिए थी हरदम। अरे ले ले ननद रानी, इतना सोचो बिसुनो ना। अरे भौजी, भला तोहरे इतना बड़ा करियर होई कि तुमका दिया थी काढ़ी के, तो लेब कैसे ना? हाँ, अब की ले लेबै ननद रानी, अब की गाँव अउबू ना, तो तई बढ़िया कॉटन का धोती मंगाए रहा, बढ़िया महंगी वाली। चला भौजी, ना तो बेर होइ जाए, अब जाइत है। लावा ननद रानी, तोहर गोड़वा धइ लेई। फिर आए ननद रानी, घूम टहर जाए। ए भौजी, जिंदगी कौनो दिन ठिकाने ना है ना, देखा कब तक जीत है, कब तक ना है। ऐसा ना बोला ननद रानी, आयु फिर घूम टहर जायु।